कह दी। हाँ भैया राजकुमार, कहाँ बाट्या हो? घरे पे अहा? केकरे घरे पे? अपने घरे पे का करता है यार? नहीं, अरे कहा घरे पे ही हूँ, हम कही केकरे घरे पे अहा। अच्छा, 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 अपने न घरा पे अहा। चला ठीक है यार। हाँ यार, हमहूँ यार ही घरा पे ही यार, का बताई, एक तो नहीं बीचे बहुत नेवता भर दरान है, जहाँ देखा होई नेवता, जहाँ देखा होई। हाँ, एक एक दिन में भैया चार चार पाँच पाँच नेवता यार करत करत। हाँ यार, कल्हिया उहे पता नहीं का भा, कुछ खाए वाए ले, हमका लगा था कुछ अंड बंड, तौन यार पेट छूट गया है हो। हाँ यार, लालगंज आई जरूर, लेकिन अब का करी यार, बहुत खाए के मन नहीं रहा यार भैया। मतलब दरअसल का रहा था कि एक तो ऐसन गर्मी खली है और जौन है ठंडी हो तो कुछ पची जाए यार, गर्मी में जानता है। अब जहाँ जाई पनीर वनीर तो जौन है यार, ये सब जानता है प्लास्टिक तो हवे यार भैया, हैं? इतना कहाँ दूध है कि जौन है बतावा, इतनी पनीर इफरात भया है हो। अउ का, बहुत आर्टिफिशियल पनीर आवे लाग गया है, जानता है, ये बहुत नुकसान करत बा। और एक तो नहीं यार, हमहू सोचे कि खाब ना, मुल हुआँ गए यार, हाँ, तो जियरे नहीं मानत यार। अच्छा, एक ठी खाए ला छेना तो ये होता कि यार एक ठी और खा ली, फिर दुइ ठी खाए ला, फिर ये होता एक ठी और खाए ली यार, का कुछ होए, धीरे धीरे 10-12 ठी हो जात है। और कौनो चीज खाए लागा तो यह सब्जी या, वो सब्जी या, फिर पनीर या, फिर आलू कोहड़ा जनता है, हाँ, अपन, हाँ, कितना फेवरेट है। और जौन है भैया, यह सब यार खात पियत ऐसे। हाँ यार, तो यह सब बात रही यार भैया, जौन का बताई, ऐसे बस यह नींबू पानी पियत यार, घरे बैठा ही का करी। हाँ, देखा बात तो यार, का हुआ लालगंज आई जरूर यार। हाँ, तू जिन खा भैया नेवता, अब तू जिन ज्यादा खाया। हाँ, बहुत नुकसान करत बा। हाँ, एका बहुत जिन खाया भैया, ई सब बहुत नुकसान जान ला, ई होत है, ई बहुत नेवता उता जा, लेकिन खा कम, जा सब खिया, लेकिन सबके हियाँ खा जिन। हाँ भाई, यह सब है यार। चला ठीक है, अब देखा दवाई ववाई खाए ले ही, घर पे ही अपना इसे बैठा ही, और जैसे तबीयतिया होए फिर जौन है देखा हम बतउबे तोहका। हाँ, अब अउबे तो लालगंज बतउबे, का बताई यार अब। इहे जी भैया, इहे जहाँ जौन करावे, का करी। चला ठीक है, आपन ख्याल रख्या, फिर देखा जैसे होए भेंट होए यहाँ। ठीक है भैया, ठीक है। अरे राम।